हाँ। तो रिजल्टवा आए कि नाहीं आए? रिजल्टवा आए। का भा? का भा, जौन हमेशा होत रहा, वो अबकी होइ गए। का भा, बतइबे? फेल होइ गए। काहे के? सिग्नेचर चलते। चल देखी मार खाए, कौन सिग्नेचर नाहीं किहन, चल, चल, चल देखी थे। लड़के रोज पढ़े जात रहा, एको दिन नागा नाहीं करत रहा, और सिग्नेचर नागा मास्टर फेल कर दिया, चल, चल, मास्टर पूछी थे, समझ गया? ओ मास्टर, लड़का हमारे फेल कर दिया, जो सिग्नेचर ना थे, रोज पढ़े जात रहा स्कूल में। अरे चाचा, हम सिग्नेचर कुल किहे, एको बाकी नाहीं लगाए, कुल सिग्नेचर किहे हम। करे? हटा मर्दे, हमहू सिग्नेचर ना, ई सिग्नेचर कहत रहे। बस, अभी छोड़ दे दिया। का भैया, ए घमौन का करता है? ये जाइयो भाई, ये खोंटत ही राजू। राजू, तोहार गेहूं ही काटे लायक हो, परेशान भी लोग घमौन में। काटे ले होई के बाकी साल फिर जाम जाए, खोंटे रहा तो ना जामे भैया हो। राजू, हे भैया। हाँ। हमार राजू इंजन ना स्टार्ट हो चलता भाई, स्टार्ट कर देता भाई। भाई, हम चल नहीं पाए, अपन हम काम करब, इतना खेत बाटे, ये कुल में खोंट ले बाटे, जा। राजू, बिना तोहरे ना स्टार्ट होए भैया। अरे राजू, दूसर मिस्त्री है, ले बहुत दुनिया मिस्त्री है राजू। हे सुना, हाँ। सबेरन से जान लग दोपहर होगी, स्टार्ट ना है भाई, परेशान है। भाई, ये हम का करी राजू, हम ना चल के आए, दूसरे के फेर ले भाई। हे देखा, हे देखा, तोहे बिदा ढकवा से ब्रांडेड चीज लाई गई। अरे सारे तोका बेवड़ा लागत है, शराबी लागत है, शराब तोका शराबे चलब काम कर, भाग जा। भाई, ये शराब हो गई, शराबी कर दिया। अरे भैया, हाँ। आज मेरे रिश्तेदार वही हैं। हाँ। और हमका सेवई बने खियावे बाटे भाई, दूध वूध मिलत नाहीं है। तोका दूध नहीं मिलत बा? नहीं यार। अब वो एक जना लेके आवत हैं, चला उन्हीं से मांग लिया, मांगे से देही ठीक बना, तू उनका बतलात रहबा, हम लेके चला जा। का हो भैया? हाँ। ई दूधवा कहाँ ले जाता? डेयरी पे ले जाता है भैया, बेचे। हमका राजू 1 लीटर दूध चाहत रहा। नाहीं भैया, हम जितना देइत रोज उहे फिक्स बाटे हमार। हाँ। हम डेयरी देइत और हम दे नहीं पाए। राजू ज्यादा नाहीं लेक बाटे। अरे 1 लीटर दे भाई। नाहीं भैया, रच्चौन दे पाए, बाद संझा के ले ली है। राजू इज्जत वाली बात बा। नाहीं भैया, ना दे। अरे, ई का करता है? चोर है। ओ, अरे राम हो। अरे, इतना चोर फैले है। हाँ भैया, बोल। देख भैया, ऐसे तक उधार देत देत हमरे परदादा मर गए, उधार देत देत हमरे आजा मर गए, उधार देत देत हमरे बाप मर गए, और उधार देत देत हमहू चला जाते, हमार दुकान पूरी खंखर हो गई बा। हम उधार केहू सारे के न देब, नाहीं, नाहीं, केहू सारे के उधार न देब, कब जाने केहू न देब। ए चाचा, हमका साबुन निरमा दे तो। अबे तोर पहले 500 रुपये उधार मोका दे दे, ना के सामान आने के चला आया था। काहे के राजू बाबा, ताला अपन 500 रुपये। बोल का कौन लेबे? निरमा दे दे, साबुन दे दे। एकर पैसो दे। एकर पैसो खाता में लिख ले। जी भाग। अच्छा, एक आका कुरकुरे वो खियाए दे। मौसा का भाई? मौसा कुरकुरे खियाए दे। पैसों की चलिए मांगता देता है। हम तू सारे को उधार न दे, उधार दे, सारे को नगद ले जाइए, नगद ले जाइए, खोला, नगद ले जाइए। सब पहुंच जाएंगे भाई। का लेवा बोला? निरमा साबुन दे दिए। का होकर जाते रहे तू? अरे राजू, चिंटू कहे, मौसो कहे, कुल दे दिए थे, हम कुल ले जात है। नहीं भैया, मौसा चक्कर में हम एकदम बिलाई जाए, मौसा ऊपर पे बिलाई जाए, हम ले जात है। सुन, सुन, हे भैया, सुन। का रे, का ले आए? निकाल जितने है पूरा, निकाल। ला भैया, ला, ई मोबाइल बा, ई 10,000 रुपये बा। चल पकड़े का तो, गिन ले का। का है दे हमका? चोरी करे आई हैं दे, वो दे, निकाल। चोरे सरदार है यहाँ। सारे चोरी करे आई हैं। वो निकाल, वो निकाल। चल भाग ऐसे।